स्कूल खुले आज 10 दिन होइ गवा, लेकिन ई भगवती के लोटा मई एक्को दिन स्कूल नाई गवा। अगर है ननियौरे, कल ननियौरे से आवा, तो आज स्कूल जाए का, तो पता न कनी कहाँ से उठ के गायब होइ गवा। अब चलिए का हम गली गली हेरी। कल्लुआ, अरे कल्लुआ, ई कलुटवा कौने जहन्नुम में चला गा बाय? गोहराए बोलत नाई ना। कल्लुआ, अरे कल्लुआ। अरे तो मिल जइहें अगर आज ये, तो इनका भदेलिन से मारब हम। एका ना सोचब कि ये हमार बेटवा हुए, जितना ये हमें पाद पदावत हैं, उतने हमार खोपड़ी गरम होती जाए। कलुटवा, अरे कल्लुआ बौनावा, कौनी वार हइस रे? कल्लू भैया, वो जौन तोहरे मुड़ो के ऊपरा कटहरवा बाय, वह वाला कटहर तूरा अबकी, वो हमें लमछर देखाए पड़त बाय। ठीक है बड़के बाबू, तूरत हई। कल्लू भैया, थोरी कौर ऊंचे उठिया, अमही सही से पहुंचा ना यहाँ, लतवा के डंडिया धइ लिया। धरत हई बड़के बाबू, धरत हई, लेकिन देखे रह के आवे न पावे। और दूसरे के हम कटहर तूरत हई, हमें बहुत डर लागत बाय। निधरक तूरा कल्लू भैया, डरा ना, हियाँ केउ आए वाए ना, हियाँ के हम पूरी कहानी जानत हई, ओकरे ता तू टेंशन न लिया। कटहरवा पाक बा कल्लू भैया? पाक नाय न बड़के बाबू, अमही एकदम हरियर कचूर बाय। हाँ तो भन्न से तूर के सन्न से गिरावा। हरियर कटहरे के तोरे बड़की अम्मा खूब बढ़िया अचार बनावत ही। अरे दादा रे, ई तो बड़ी मजबूत ढेपी बाय। का भा कल्लू भैया? बड़के बाबू, ये बहुत मजबूत ढेपी बाय। एक जोर लगाएन कस के, सार हिलबे नाय की। दतवा के निचवा दतवा दबाई के, किचकिचाई के पकड़ के लटक जा कल्लू भैया। देखी ससुर कैसे ना हिलते, अपने मान के यहाँ जौन न हिली हैं। अब वह करे के परे बड़के बाबू। कल्लुआ! हो देखा, इनका हम गली गली हेरत हई और ये हियाँ पेड़ चढ़ के कटहर तूरत हैं। नीचे उतर भगवती के लोटा, काल कलूटा, तोहे स्कूल जाए का तो तू हियाँ दूसरे के अम्मा कटहर तूरे आया, हाँ? अम्मा, हम अपने मन से ना आए ना, हमका बड़के बाबू बुला के लाए नी। हाँ? का जेठऊ, तू यही यहाँ? छोटका, ऊ का कहती कि हमारे गन्नम घार कटावे, बस वैसे चलायन कटहर बीने, या कटहर गिरा रहा पाए है। झूठ ना बोला बड़के बाबू, ऊ कटहर तो गिरा ना पाए यहाँ, वो का हम तूरे है। का जेठऊ, तू नान भर के गधारा भा, हा? बित्ता भर के लड़के तू दूसरे के पेड़ चढ़वाए के कटहर तुरवावत हा, एकरे बाद तू हमसे झूठो बोलता हा। यस तोरे शर्म लिहाज ना है ना, सब घोर के तू पी गा हा। अब काहे ना कुछ बोलत्या, कटहर पकड़े एकदम मुन्नी मारे बैठा हा। का दखिनहा बहिनी, कस तू हमरे झिनकुक बप्पा के मार नर्रातिया हा? तोहरे झिनकुक बप्पा वैसे हइये हैं बड़की जिज्जी, तो काहे न नर्राई? हाँ? का भा दखिनहा बहिनी, का भा? हमरे झिनकुक बप्पा तोहरे साथे का गलत कइ देहे हैं? बित्ता भरे कल्लुआ बा, देखती नहीं बड़की जिज्जी। ओका तो देखती नहीं दखिनहा बहिनी। ओका आज सुबह उठ के स्कूल जाए के रहा बड़की जिज्जी। ओके ना अबकी हम प्राइमरी से कटवाए के और ढोड़े कुरम लिखाए है। और जबान 500 रुपया फीस लागत बा महीना का है। तो ओका जेठऊ हमरे बुला के लाए के और दूसरे के पेड़ चढ़ा कटहर तुरवावत है। हम बताओ बड़की जिज्जी, ई कोनो निक सहूरा है? का हो झिनकुक बाबू? हाँ, झिनकुक अम्मा। तुहे हमई पिछले महीनवा कचरे रहन है, तोहार बुद्धिया ठिकान ना है। तुहे हम कई दाएं बताई कि तू अपने काम से काम रहा करा, फालतू के मतलब ना रखा करा, लेकिन तुहे समझ में ना आवा। झिनकुक अम्मा, ऊ काव कहा थे कि हम अपने खेते आ रहेन है, लिलगा लुइयावे। झूठ ना बोला बड़के बाबू, खेते लिलगा लुइयावे आ रहा कि हमें बलाक लेके मक्कू के हमें कटहर तूरे आ रहा। बड़की अम्मा, सही सही बतावा। ये हियाँ हमें कुछ सही सही न बतइहैं कल्लू भैया। ये चले घरे, आज इनका हम कोठरी में बंद कइके और मोटकी लाठी से इनके दवाई कराब, तब ये हमें सही सही बतइहैं। हाँ? हमही मुँह बाए तू लखत हमका, डर ना लागत बा तोरे? सरपट्टा भागा घर का, नहीं तब यहीं लाठी उठ जाए। भागा भैया, झिनकू का अम्मा हमरे ताव मा आइ गए हैं। आव बाव न होया, सीधे घरहिन का चला, तोरे पिछवे आवत है हम। हमरे झिनकू बाबू करतूत क माख न मानू दखिनहा बहिनी, वो वैसे हइये हैं, उनका हम डांटत डांटत थकी जात हई, लेकिन वो सुधरे वाले मके ना हैं। अरे बड़की जिज्जी, हम जेठऊ करतूत क माख ना मानित, उनका हम जानी थी में कैसे हैं, वो तो हम झूठे उनके ऊपर तउआई गए रहन है। अच्छा ठीक है दखिनहा बहिनी, हम चलत हई। चली देखियो घरहिन जात ही, नहीं पता चले डांट दे, ज्यादा डराई गा हैं, आव बाव भाग लिए। ठीक है बड़की जिज्जी चला, बस हमहू तुरंत घरहिन का चलत हई। करे ठऊ खड़ा होइके तुम्हें टुकुर टुकुर लखता हा, तोरे दीदम डर ना हलती बाय। सरपट्टा भागा हियाँ से, खूंटी में झोरा टांगा बाय, झोरा लेके तुरंत स्कूल पहुँचा, ना तब तुम्हें मरते स्कूल ले चलब हम। हाँ? जल्दी स्कूल निकरा भैया, नहीं तब आज पिछवाड़ा लाल हो जाए। चली बहिनी अब बनई खाई, 11 बजे के जून होई के, अमही मुँह मा अन्न नाई का बाय। आलू काट ले ही, अलावा तड़कवा काट ली, एकरे बाद तुरंत तड़का छौंक के सब्जी बनाई ली, चावल और रोटी बाद में बनाई लियो। चाची, ई बहिनी के गोहराइस हमें, यतनी प्यारी आवाज मा। चाची, अरे चाची। हाँ? ई आवाज तो हमें जानी पहचानी लागत बाय। चाची! का फगुनिया बच्ची, घरहिन में बैठी आ चाची, लेकिन तीन आखर गोहरायन बोलियो ना है। बहिनी खाना बनावत है, बतावा कौनो काम है का? कल्लू स्कूलवा काहे ना जाते? बहिनी कल्लू स्कूलवा तो गा है। स्कूल कहाँ गा है चाची? स्कूलवा तो हम आवत है। गुरुजी हमें पठइन जा कल्लू बुलाए लावा। 10 दिन स्कूल खुले होइगा, कल्लू में एको दिन स्कूल नाई गा है। हाँ? फगुनिया बहिनी, हमें 1 घंटा पहिले ओका हम स्कूल भेजन। हम कहन झोरा लेके सीधे स्कूल जा कल्लू, ना तब तो मरता हम स्कूल ले चलब। लेकिन वो स्कूल नाई गा है चाची, ना विश्वास हो चल के देख लिया, मैं कहूँ यारे वार मा है। चला फगुनी बहिनी देखी तो, स्कूल नाई गवा तो भगवती के लूटा कहाँ बाय? दहिजरा गजब चपराहा निकरा। एतना डांट के हम उनका स्कूल पठाएन कि भैया बैग लेके स्कूल जा। अब बच्ची बतावत बा स्कूल में ना पहुँचा है। अब बतावा लेनिनी, हम बित्ता भरे काम हमहिन से हम एतना पट्टी पढ़ावत है। हम बड़ा होइहैं तो हमरे साथे काव करिहैं। जइहा से चाल गइलू छोड़ के हमके, कि जइहा से चाल गइलू छोड़ के हमके, मोर फगुनी बाटी जिंदगिया बेगान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटी मोर फगुनी जान हो। ए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटी मोर जान हो। 4 साल होइगा भैया, हम अपने फगुनी के पीछे पड़ा है, लेकिन फगुनी बाय वो हमें घूम के लखत ही ना आई ना। हम ओकरे पीछे एकदम पगलाई गा है। अम्मा हमरे पठइन बैग लेके भैया स्कूल जा, हम ओकरे प्यार में लीन है के खरई काड़े बैठ के गाना गावत है। कैसे दुख साहब, कि कैसे दुख साहब, तोसे दूर गईला के सजा हम पौनी, तोसे प्यार कईला के मोर फगुनी। तोहरे बिना ना रह पाइब हम एक्को पलवा मोर फगुनी, कि तोहरे बिना ना रह पाइब हम एक्को पलवा, कहा तो दई दी तुहका कौनो नागिन करी तो रोक जाई, लेकिन हमें देखती नाहीं तो हमार स्कूल जाए के मन नाहीं कहत। अरे माई रे, ई के हमार झोंटवा नोचत बा है? अम्मा तू हुआ? भगवती क लूटू, काल क लूटू, हैया काटी तुहे हम तिल के आटा लइके भूजी, तुहे हम होस पठैन, हम कहन भैया खूंटी में बैग टांगी जाए, आ लइके स्कूल जा, आ तू हमार बैग लाई के यहाँ खरई काढ़े बैठ के गाना गावत हा, आ फगुनिया फगुनिया करत हा, बित्ता भरे कहा कलुटऊ, तोहरे अंदर एतनी कला भरी जाए। यस नाय ललका चाची, यस नाय। इनके थूथुन पकड़ के मारा और इनके बुलबुली नोच लिया। ये कहती कि ढेर चपरा होई गा है। जहाँ देखत हमें वही गाना गावत है कि तूने मारी अंटिया तो दिल में बजी घंटियाँ।